कहाँ से कसात सहेली देखा? हम कैसे बताई? हे ही जौन करत हो, टेढ़। करा हुआ है। कौन वाला? हे नीचे वाला। कौन वाला? वो नीचे। ए? वो तो ढील बा। हाउ करा, जौन पकड़े हिलावत हो। ए? हाँ, हाउ। जा करो, जाओ करो पहले। करा, हाउ, जौन डंडवा निकला बा। अरे डंडवा वो बड़का, हाँ। अरे बड़का पकड़। ये कहाँ से ढीला हुआ है? पहले बड़का वाला पकड़ा। पकड़ रहे हैं। हाँ, ढील करा। वो हाथ तक करा। यार, हमको समझ नहीं आ रहा है। फिर भी कस दो। कथा पे? जाओ। कहाँ से करें, हमको समझ में नहीं आ रहा है। कहाँ से? यहीं से? हाँ, वो कैसे? रुको, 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 ऊपर ले जाने दो मुझे, समझ में नहीं आ रहा। चलो, हो गया। हो गया? तो वो साइन थोड़ा बहुत। बाय बाय, बाय, पीटेंगे, पहले इधर आओ। सोवाई दे बाबा, इधर आओ। ये सोए टाइम है? चलिए, पानी डाला। हेलो, मोबाइल पकड़ो। ए, और तुम उसमें थोड़ा सा पानी डालो। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम सभी को, दिल से धन्यवाद। जितने लोग लाइव में जुड़े हैं, हमारे भाई बहन, माई बहनी, जो भी हो, सबके प्रणाम। हमारे बताई तो हैं। हाँ, गाइस। गाइस। इधर मत आओ, हरक रहे हैं हम तुमको। यहाँ पर आए। कहाँ जाओगे क्या? अभी चला रहे हैं, रुक जाओ। हमारे नेट बराबर नहीं आ रहा है। मोबाइल से नहीं है। इसको गिराओ तो, कहाँ से उतना उजाला आ रहा है, समझ नहीं पा रहे हैं। अरे, लगाओ ना। पहले चलावा है। हमारे पानी डाला। ई का? मम्मी। क्या? नहीं हुआ यार। नाम सहित ओथा करना है। हमारा पानी डालो। चालू करते हैं। हम भूल गए। हमारा पानी डालो। हाँ, बिल्कुल, ये कहीं से नहीं आई है। पकड़ा, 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 पकड़ा है। हाय, हाय भैया, आप बहुत मस्त लग रही हो। अच्छा भैया, अच्छा, अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। मस्त लगत है, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद सभी को। जितने हमारे भाई बहन जुड़े हैं, सभी को दिल से धन्यवाद। कैसे हैं आप लोग, कमेंट करके जरूर बताना। की ढाक हालत होगो नहीं ना दुनिया भरे। हाय, हाय भैया, नमस्ते, नमस्ते। हेलो दीदी। राधे राधे। किरण, हेलो दीदी, नमस्ते सिस्टर, कैसी हैं आप? कहाँ से हो भौजी? भैया, हम मछली शहर से हैं। आप लोग कहाँ से हैं? आप बहुत मस्त लग रही हो। अच्छा, अच्छा। मैया, भैया, भाभी। भैया, भाभी जी, राधे राधे, राधे राधे भैया, बहुत बहुत स्वागत है लाइव में। कैसे हैं आप लोग? आपका वीडियो बड़ा अच्छा है। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद, वीडियो के तारीफ करने के लिए। और ये कहाँ से लकीर लग रहा है? अच्छा, हाय, कहाँ से हो? मैं भैया मछली शहर से हूँ। ब्लू दे दो बहन आप। फिर बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। जन पहचान। जन पहचान लग रही हो। अच्छा भैया, जन पहचान लग रही हो, देख रहा, तो आप ध्यान से देखिए, मुझे कहाँ देखे हैं आप, मैं कौन हूँ? जौनपुर में देखा हूँ आपको। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद, देखे होंगे। अंश जैन, दुबई से देख रहा हूँ। जय सवाल। अच्छा भैया, ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद। ब्लू दे दो किरण। ए बहिनी, का बताई हम, भाभी जी, जौनपुर कौन सा गांव से हो आप? मैं मछली शहर से हूँ। राधे राधे, राधे राधे जी। कहाँ से हो भौजाई? भैया, हम मछली शहर से हई। मछली शहर में पड़त है डमरुआ, और डमरुआ के पास के हम हई। कैसे हो भौजाई? मैं बिल्कुल ठीक हूँ। कहाँ से हो भौजाई? भैया, मैं मछली शहर से हूँ, हमारा गांव डमरुआ लगाता है। किरण, पिन कर दो आप भी दीदी। अच्छा, बिल्कुल सिस्टर, जरूर कर देंगे। बैंक में लगभग देखा था, कहीं कहीं लगता है। अच्छा, बैंक में देखे होंगे तो हम बैंक में मछली शहर ज़्यादा जाते हैं। राधे राधे भाभी, राधे राधे भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। कैसे हैं आप लोगन? यूपी, हाँ भैया, यूपी से है। हम पूजा जौनपुरिया यूपी से हई। अरे भैया, नीचे कमेंट रुक जात, हम देख नहीं पाए। अच्छा, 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 बिल्कुल, बिल्कुल। राधे राधे भौजी, राधे राधे भैया, नमस्ते, कहाँ से हो? राधे राधे, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। भाभी जी मछली शहर से हो? मछली शहर जय हो केराकत की तरफ है ना, वही ना? हाँ भैया, वही जो केराकत की तरफ है। तेरी दीदी हमारा सपोर्ट करिए। और कैसे हैं आप? मैं बिल्कुल ठीक हूँ, आप कैसी हैं सिस्टर, अपना बताइए। मैं तो बिल्कुल ठीक हूँ। राधे राधे जी, राधे राधे भौजी। भौजी हेलो, सुंदर भौजाई पहली बार देखा हूँ। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद तारीफ करने के लिए। नमस्ते, नमस्ते भौजी, भौजी हो, भौजी हो। अच्छा भैया हो, भैया हो। भौजी, भौजी हो। अरे भैया, भौजी हो, भौजी। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद। भौजी का मतलब क्या है? भौजी का मतलब भैया आप ही बता सकते हैं, मैं क्या बताऊं भौजी का मतलब क्या होता है। आप भौजाई बोल दिए तो हम देवर मानते हैं, आप जो भी हो आप बताइए। कैसे हैं आप लोगन, कमेंट करके जरूर बताइए। और कहाँ से हो? कहाँ से हो आप? मैं मछली शहर से हूँ भैया, डमरुआ हमारा गांव लगाता है। भौजी, भौजी जी नमस्कार। नमस्कार भैया, हमारे भैया के मेहर। अच्छा, जो भी हो भैया, अपना कुछ भी हो, धन्यवाद लाइव में आने के लिए। और कैसी, अरे बाप रे, भौजी, भाभी जी, हमारी प्यारी भाभी जी, प्यारी भाभी जी, प्यारी भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। प्रणाम, प्रणाम भौजी, प्रणाम भैया, बहुत बहुत धन्यवाद। कहाँ से हैं आप? मैं मछली शहर से हूँ भैया, डमरुआ हमारा घर लगाता है, गांव जो है डमरुआ लगाता है। भाभी जी हमारा कमेंट नहीं पढ़ रही हैं। भाभी जी, हमारा कमेंट आप नहीं पढ़ रही हैं, मैं सबका कमेंट पढ़ रही हूँ भैया, सॉरी, गलती से ही छूट गया होगा। टीना प्रकाश, छठी मैया जय हो भैया, हैप्पी छठी मैया। कल ही है छठी मैया का व्रत ना भैया, हमारे यहाँ नहीं होता है छठी मैया के। हैप्पी छठी मैया। और हमारे यहाँ छठी मैया, पालागी हो भौजी। अच्छा भैया, पालागी, खुश रहा जा, बहुत बहुत धन्यवाद। लाइव में जितना जने आई है सबके दिल से धन्यवाद। चैनल के फटाफट सब्सक्राइब कर ले जाया और बकिया जौन कुछ कहे के बा कमेंट में बतावा जा। और आप सब कैसे है और कितना जने के यहाँ छठी माई के पूजा होत है और कमेंट जरूर करत जा। हम यूपी 44 से। हम यूपी 44 सुल्तानपुर से हैं। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद और दिल से धन्यवाद आपको। कैसे हैं आप? डांसर भोले बाबू, हेलो। डांसर भोले बाबू, हेलो, हेलो भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। और आप लोग लाइव में जुड़े, मुझे बहुत अच्छा लगा। कैसे हैं आप लोगन, कमेंट करके जरूर बताइए। कहाँ से हो? मैं मछली शहर से हूँ भैया, मछली शहर डमरुआ जानते हैं, डमरुआ हमारा गांव लगाता है, मैं मछली शहर से हूँ। और बताइए भौजी। हम बिल्कुल ठीक हैं भैया, अपना बताइए, आप लोगन कैसे हैं? हम यूपी 65 से हूँ भौजी। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। हेलो भौजी, हेलो। बेईमान प्रिंस, हेलो। बेईमान प्रिंस, हेलो दीदी जी। अरे भैया, बड़ा तगड़ा नाम रख दिए हा, बहुत बहुत धन्यवाद। तोहार नाम तो हमें बहुत तगड़ा लाग चैनल के, जौन भी टॉपिक बा बहुत बढ़िया, बहुत सुंदर बा भैया। मोहब्बत, हाय। लाल मोहब्बत, हाय। हाय भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद लाइव में जुड़ने के लिए। कैसे हैं सब लोग, कमेंट करके जरूर बताइए। बहुत अच्छा लगत है आप सबसे बात करे में, जब आप सब जुड़ जाते हैं ना तो बात करे में हमें बहुत बढ़िया लगत है। रुक जा भैया, हम बरामदे में बैठे थे, बहुत तेज मच्छर लग रहा है, घर में आ जाते हैं, आप लोगन से बात करते हैं। ए बिट्टू, लेके आओ बाबू। और बतावा आप लोगन के का हाल चाल बा? अंशिका ऑफिशियल, नमस्ते, नमस्ते सिस्टर, नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। कैसी हैं आप लोग? बंद कर दो बाबू वाला। आप सब कैसे हैं? कैसी हो दादी जी? अरे पोता भैया, हम ठीक बानी हो, तू कैसन बाड़ा? आपन हाल चाल बताइया। दादी तो ठीक ठाक बानी, जैसे बानी। तोका दादी भी देखाताड़ी हम। दादी बाई लाठी लिए आई हाथे में, ना लिए आई ना, तो दादी मत बोला। दादी ना बोला, चाची बोला, भौजी बोला, तब ठीक बा। आपकी लाइव में मेरा भी इजाजत है। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। आप लाइव में आए, मुझे बहुत अच्छा लगा। आप लोग तो मेरी फैमिली हैं, लाइव में आ जाते हैं तो मुझे बहुत अच्छा लगता है। आप लोग ऐसे बने रहिए। जब मैं अपने आप को अकेलापन महसूस करती हूँ, आप सबके बीच आ जाती हूँ, मैं सोचती हूँ अपने फैमिली के बीच में हूँ, तो मुझे बहुत अच्छा लगता है। तो आप लोग फटाफट कमेंट कीजिए और ये बताइए कैसे हैं आप लोगन, कि आप लोगन के यहाँ क्या हो रहा है और का है कि अच्छा, कल छठी माई के पूजा है, कितना लोगन के यहाँ होत है, वो कमेंट करके जरूर बतावा। मोतीलाल कुशवाहा, कुशीनगर। बहुत बहुत धन्यवाद भैया, दिल से धन्यवाद। नमस्कार, नमस्कार। और किरण ब्लू, जय हिंद भाभी। जय हिंद भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। आप सच में दादी लग रहे। हाँ भैया, दादी है, लेकिन हमरे पास ना लाठी नहीं ना। आप दादी बोलत हन तो ददिया ही मानब, पर लाठी नहीं ना पोता। पोता जी, हमरा के एक लाठी बनवा के दे दा। शीतल मिश्रा, हेलो दीदी। हेलो सिस्टर, कैसी हैं आप? बहुत बहुत धन्यवाद लाइव में आने के लिए। सीताराम दीदी, राधे राधे, राधे राधे, बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, नमस्ते। कैसे हैं आप लोगन? कमेंट करके जरूर बताइए। दादी जी को सोने का लाठी चाहिए या चांदी का? अरे भैया, जितना तोहरे करेजा होए ना और जितने लायक हो, वही हमका दे दिया। आपके पास में कौन था? मतलब, मेरे पास में कोई नहीं है, मेरे बच्चे हैं, पढ़ाई कर रहे हैं, वो लोग बगल में हैं। लाठी भेजवा दूं? लाठी ठीक है भैया, भेजवा दीजिए, किसी के पीटने में काम आएगा। जम्मू कश्मीर से हूँ। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद। जम्मू कश्मीर से आरके, बहुत बहुत धन्यवाद भैया। कैसे हैं आप? नहीं दीदी, आप बहुत क्यूट हो। अच्छा सिस्टर, जैसे आप लोग बोलेंगे, क्योंकि ये चीज़ आप सबसे ही मैंने सीखा है, जो आप सबके बीच में हूँ, और आप सबने मुझे सिखाया है कि मैं क्या क्या कला कर सकती हूँ। अभी मैं खेत में गई थी, जानती हो, बहुत से सारा वीडियो बनाई हूँ खेत में। का हो, का हाल बा? जवन भी हाल बा, बढ़िया बा। और ये समझ तबीयत उबियत एकदम मस्त बा, जैसे है तोहरे से सामने बैठी है। आपन सुनावा, तोहार सबके का हाल बा? दीदी, आप कहाँ से हैं? मैं मछली शहर से हूँ, हमारा गांव पोस्ट डमरुआ है। दीदी, आप कहाँ से हो? मैं डमरुआ से हूँ और मछली शहर के पास में पड़ता है। और आप लोगन बताइए, कहाँ कहाँ से जुड़े हैं और क्या हाल चाल है आप लोगन का? हमारे यहाँ कट रहा है धान, अभी हम आ रहे हैं खेत में से, बस हाथ पैर धोए और अकेले बैठे थे। मैं सोची खाना बनाने का भी टाइम हुआ नहीं है, आधा एक घंटा बाद बनाएंगे, तब से आप लोग से बात कर लेते हैं। કેમ છો? મજામાં, गुजरात से। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद। गुजरात से आप जुड़ा हन, मैं बहुत अच्छा लाग कि गुजरात से हमार भैया, बहिनी, दीदी, माई, चाचा सब इतनी दूर दूर से हमरे लाइव में आए, टाइम निकालेन, ओकरे लिए बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। दीदी, मैं सीतापुर से हूँ। अच्छा सिस्टर, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। आप भी वहाँ से जुड़ी हैं, मुझे बहुत अच्छा लगता है, इसीलिए लाइव में आती हूँ। किसी को छोड़ के जाने का मन नहीं करता, क्योंकि मैं सोचती हूँ हमारे लिए सब लोग टाइम निकाल के इतनी इतनी दूर से जुड़े हैं, तो हम भाग जाएं तो अच्छा नहीं लगता है। इसीलिए हम थोड़ा सा अभी गए थे खेत में, काम करके आए हैं। धान कट रहा है, अब उसको काटा गया। हमारे यहाँ मौसम भी खराब है, ऐसा लग रहा है बारिश होगा। फिर भी हम आप लोगन के लिए टाइम निकाल लेते हैं, वीडियो बनाना है, बहुत काम करना पड़ता है। सादर नमस्ते। सादर नमस्ते, नमस्ते भैया, बहुत बहुत धन्यवाद। दीदी, आप मुझे भी सपोर्ट करिए प्लीज। बिल्कुल सिस्टर, जरूर सपोर्ट करूंगी मैं, पर यही बात है कि आप लोग मुझसे दूर हैं, पास में होती तो मैं बहुत सपोर्ट आप लोग का करती। हाय भाभी जी, कहाँ से हो? भैया, मैं मछली शहर से हूँ, आप कहाँ से हैं और आप कैसे हैं, कमेंट करके जरूर बताइए। और आपके लोगन के तबीयत का हाल चाल बा, मौसम के का हाल चाल बा? हमारे यहाँ मौसम इस समय बहुत ही खराब बाटे। का है कि बदरी छाए बा, ये सब धान सबके भैया खेते में ना एकदम पाकि गवा बा। अच्छा धान ये साल नाई ना, जौन कुछ बा, अब भगवान ओका अच्छे से अंदर चला जाए कट पिटाई के, तब जाना। और बतावा आपन तू सब हाल चाल, का हाल चाल बा? नहीं दीदी, फिलहाल करके देखिए, आपके बहुत करीब हूँ। अच्छा, हाँ सिस्टर, करीब तो हो, ऐसी कोई बात नहीं है। नमस्ते भाभी जी, आप बताओ कैसी हो? मैं बिल्कुल ठीक हूँ, जैसी हूँ आप लोग के सामने बैठी हूँ। आप लोगन कैसे हैं, एका कमेंट करके जरूर बतावा। भाभी जी, हम भी जौनपुर से हैं। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद बाया, हमरे समझा हमरे गाँव में बाया। जौनपुर बहुत दूर नाहीं है, हमें से कोनो काम लागत, हम सब बराबर आवत जात रही था। और ज्यादा ऐसा नहीं कि हमारे से निसार यार मछली शहर हो जात है। बढ़िया है भाभी जी सब, आप सबका आशीर्वाद है जी। मस्त हैं, खुश हैं। बिल्कुल भैया, बहुत एकदम मस्त रहा, खुश रहा और ऐसे ही हमेशा बना रहा जा। और सोनू यूपी 55। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद सब लोगन के। कैसे बाया कमेंट कइके जरूर बतावत जा। और बतावत जा तोहरे सब हियाँ धान ओन कटा कि नाहीं कटा। जानता भैया, खेते में गए रहे, कॉमेडी बनवत रहे, कॉमेडी बनाए है, शॉर्ट वीडियो बनाए है, कुछ शूट उट कई वीडियो आए, बहुत ही थक गए, इतना थक गए, मुड़वा उड़वा कुल एकदम पिराए लगत है। तब भैया हम हिम्मत नाहीं हारी जाना, सोची था जवन आपन काम बा ओका काम करे के चाहे, केतनो मेहनत वाला काम रहे, काम न छोड़े के चाहे। तो दीदी, मैं वीडियो बनाती हूँ, मेरा भी बढ़िया। दीदी, वीडियो बनाती हूँ, मेरा व्यूज नहीं जाता है। तो आप भैया शॉर्ट वॉर्ट वीडियो बनाइए, लॉन्ग वीडियो बनाइए, इस समय सबका वीडियो मध्यम चला। अंशिका के पापा भले हैं? अंशिका के पापा भले कहाँ हैं? ये समय धान ओन काटत रहन भैया, काटेन ओटेन है, फिर हाथ पैर धोएन है। आज नहायो नाहीं है अंशिका के पापा, टाइम नाहीं पान, वैसे चला गन दुकानी। जाना, धान की कटाई चालू है भाभी जी, मौसम का हाल बा? भैया, धान के कटाई चालू बा, मौसम के हाल बहुत खराब बा। ये समय बहुत बदरी चलता, अगर भगवान बरस देई ना त सत्यानाश हो जाई, ये समझ ला। रूपा कहाँ बाटिन आरती? रूपा भैया बाइन जौनपुर में, उनकर घर दुआर जौनपुर हवई। आरती हैं समाधगंज में, जहाँ उनकर घर बा, और पूजा आइन इहाँ, जहाँ इनकर घर बा। जय जनी तय जगह है भैया। और आपन सबके बतावा, तू सब कहाँ हा, कैसे हा, घर परिवार तहार सब कैसन है, बाल बच्चा कैसन है, ओका बतावत जा। देखा भैया, जरूरी नाहीं ना कुल कॉमेडी वाली बात करई हमेशा, लेकिन परिवार में हा ता तोहरो से हाल चाल पूछत है कि तोहार सबके लड़किया बच्चा परिवार लोगन कैसे हैं, माई बाबू, मेहरारू, दादा दादी सब लोगन कैसे हैं। वैसे एक बात बताई भैया, तोसी सबसे बात करी इतना हमें बहुत अच्छा लागत है। घर सब भले बा, सब एकदम भले बा, बढ़िया बा, भाइयों बहनों। सब जने एकदम बढ़िया हन भैया हमरे घरे दुआरे, और हमहू बढ़िया हई। हमही घरे में सरवा सबसे ज्यादा बीमार हो जाई और सबसे ज्यादा बोलित है, लेकिन अब ठीक है। किस मिट्टी से बनाई कली हो तुम, गुलाब की तरह खिली हो तुम, आई हो जिंदगी में परी बनकर, बड़े किस्मत से मुझे मिली हो तुम। वाह, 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 क्या बात है भैया, बहुत बढ़िया शायरी लिखे हैं आप। कहाँ से हो आंटी जी? कहाँ से हो आंटी जी? भैया, हम आई मछली शहर से। हे भौजी, एक्टिंग करेलू और ए भौजी, कटिया करेलू? ए भैया, कटिया करेली, लेकिन हमका आवत नाहीं, फिर भी थोड़ा बहुत काटे रह गए रहे, ज्यादा नाहीं, थोड़ा बहुत काटे रहे। और दुई पूजा। नहीं, दुई पूजा नाहीं काटे रहे, और काटे रहे। हमार लड़की ये कहा था, हम दुई ही पूजा काटे रही। अति सुंदर हो। बहुत बहुत धन्यवाद भैया, तोहार से एक देन बा, तोहार से एक आशीर्वाद बा कि हम ऐसे बनी रही हमेशा। अम्मा के सद्बुद्धिया जवान। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। जियत रहत जा। पूरा समय यही करती है क्या? पूरा समय यही करती हो? अरे भैया, पूरा समय का पूछा जाता, गोड़ हाथ पिराई लगता। पूरा समय खाना पूरा समय कहाँ? सवेरे उठा, माजा, धोवा, बनवा, खियावा, ओकरे बाद फिर थोड़ा बहुत अपना काम और घर में कइ लिया, फिर ओकरे बाद वीडियो शूट करा। भैया, ये हमार लाइन, ये बात पूरा समय न करब त करब कब, बतावा? लाइक कर दिया हूँ भाभी जी। बहुत बहुत धन्यवाद भैया। अम्मा की सांस जो फूलती है, कैसा है? हैं? अम्मा की सांस कैसा फूला है? अच्छा, बढ़िया है भैया, सब एकदम मस्त हैं, जैसी हैं ठीक ठाक हैं सब। और गुड इवनिंग। गुड इवनिंग भैया, गुड इवनिंग। का हाल बाटे? और बहुत अच्छी बात है, हमरे के यहाँ बहुत मसा काटत है। कितना भी ऑल आउट लगाई दा, मोर्टिन सुलगाई दा। हेलो भाभी जी, हेलो, हेलो, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। जितना जने हमरे लाइव में जुड़ा है ना भैया, सबके दिल से धन्यवाद, सबके। नमस्ते, नमस्ते भैया, बहुत बहुत धन्यवाद। और बतावा जा, का हाल चाल बा, तहार सबके लड़किया बच्चा कैसे बाएन? भाभी, आप कहाँ से हो? मैं तो मछली शहर से हूँ। आप लोगन कहाँ से हन? कमेंट जरूर कइके बतावा। और का हाल चाल बा? मछली शहर से, मछली शहर के कोस बाय डमरुआ। अच्छा भैया, मछली शहर में कहाँ से हो आप? मछली शहर भैया डमरुआ से हैं। सब कोई परिवार बढ़ाते हो तो क्या मच्छर परिवार नहीं बढ़ाएंगे? अरे बाप रे बाप, बाप, बाप। वृंदावन खुलासापुर से है। जरूर भैया, जरूर। सब कोई। बिट्टू, घर में बिल्ली है, उसको मारो, अभी घुस जाएगी। डर लगता है। ए भौजी, हमार खेती कटवा देबू? अरे भैया, हमरे के यहाँ 52 बिगहा खुदई काटई बाटई। कहाँ कहाँ तासे के खेती काटई आइब हम, बतावा? ये सब सबके धान के कटाई चलता, सब लोगन अपने अपने काम में व्यस्त हैं। भाभी जी, अपने देवर का भी ख्याल किया करो, हमारा ध्यान नहीं करती हो। अरे भैया, ऐसन कौनो बात नहीं ना, हमार देवर बबुआ जे केहू बाया, सबका हम ध्यान रखी था। ऐसन ख्याल अपने मन में न लावत जा भैया। हम जितना हमार माई बाबू, भैया बहिनी, देवर सब जुड़ा है, सबके हाथ जोड़ के प्रणाम बाटे कि आप लोगन के साथ, आप लोगन का सपोर्ट हमरे साथ बहुते, आप सबके सपोर्ट हमरे लिए बहुते जरूरी बा। और हम आप लोगन के बीच अपन जो कुछ वीडियो होता है डाली था, आप लोग तो हमार सब कुछ है ना, ऐसन काहे बोलत हन भैया? दीदी, मछली शहर नंदपुर जानते हो? इस भी मछली शहर से है। भैया, नाम सुने हैं पर गए नहीं हैं हम। थोड़ी देर और आप सबसे हम बात करबे, काहे कि अब हमहू के खाना पीना बनावे के बाटे और खाना वाना बनाई लेई, ओकरे बाद थोड़ा सा खेतवा हमार दूर पड़त है, चली गई, एकदम थकाई लग गवा हमरे। तो बनाबू अम्मी, आज बताइए। क्या बनाएंगे? कुछ नहीं बनाएंगे आज। आज वैसे तुम लोग रहो, सो जाओ। मेरी बिट्टू पूछ रही, "मम्मी क्या बनाओगी?" अब क्या बताएं, सोचेंगे। सुबह होता है तो क्या बनाओ, क्या बनाओ, शाम होता है तो क्या बनाना, क्या बनाना है। ठीक है दीदी, क्या बना रहा था? अरे भैया, का बताई, कुछ समझे में नहीं आवत। भौजाई जी कैसे बा? भाभी जी, केकरागत मेरा भी घर जानती होंगी कि नहीं? भाभी जी आए, आपका खाना बनवाए हैं क्या? हम खाना बना लेते हैं, रोटी भी बढ़िया बना देते हैं। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद। जब तहार ई भौजी बुढ़ा जइहीं, लाठी लेके चले लगिहीं भैया, तब तहार से जरूरत पड़े बने के खियावे के, तब बने के खियावत जा। अबे त हम खुद बनाई लेब भैया, जाना। दीदी, आप मछली शहर में कहाँ से हो? मछली शहर में हम, डमरुआ हमार घर लगावत, हम डमरुआ से है। भाभी जी, पीछे किसकी आवाज आ रही है? पीछे भैया तीन तीन मोबाइल चलता, बच्चे लोग हैं, केहू हमार लाइव देखत हन, केहू मोबाइल में जोड़ घटाना करत हन, ये सब चालू बा, तीन तीन मोबाइल चलत है। और हमारी सुनो पहले। बतावा भैया, कादेस रहो। बिल्ली है ये, कब से बोल रहे हैं तुमको। क्या करें? मार दो उसको वहां पे। दीदी का काम बनाओगे? दीदी खाना तो बनाओगे, शुभम से सत्यम। शुभम सत्यम, दीदी खाना कब बनाओगे? अभी जा रहे हैं, अभी बनाएंगे भैया थोड़ी टाइम में। अरे वहीं गई थी। भाभी जी कैसी हो? मैं बिल्कुल ठीक हूँ, आप लोगन कैसे हैं? कमेंट करके जरूर बताओ बच्चे। अरे गई थी, हम देखे थे वहाँ पे। विद्वान आओ घुमाएंगे। विद्वान आओ घुमाएंगे। अच्छा भैया, ठीक बस। अरे आप रोली और आदर्श भैया से बात नहीं। अरे और रोली आदर्श से बात नहीं भैया, सब अपने अपने मस्त हैं। कभो काल केहू से बात हो जाता, बराबर केहू से बात नाहीं होते जाना। ए, देखा, इनसे क्या, तू हमसे ज्यादा जिन बोला कर, समझ लू, तू बहुत ज्यादा बोले लगी हो। ये देखा, इनसे क्या, तू हमसे ज्यादा जिन बोलू, बताइ देती है। देखा भौजी, अपने जुबाने में रहा, समझू? अपने जुबाने, तू अपन जुबान बंद कर रखबू ना भौजी, जुबान अपने आप बंद रहे, समझो? तब देखा, तब टेटे जुबान खुलता है। हाँ, हम टेटे लड़त रही, तू ना लड़तू। खाना बनावे टाइम बा, जा खाना बनवा, हम बनाई ना, चाहे जवन हो जाए। जा बनवा, खियावा। हम ना बनाई, तू खुदे बनाई खियावा। का करे आई हो यहाँ जुबान लड़ावे? हाँ, आई तो थाप थाप खियावे भी ना। और का, कि यहाँ भैया कमाई बस रखे भी ना आई हो। अरे चला, ज्यादा गाला ना चलावा, ननद हऊ, ननद के नाई रहू, जाई खाना बनावा, तू भौजाई के नाई है? अरे भौजाई के नाई है, नाई है। अरे आजकल के भौजाई ते ऐसे बैठ के हुकुम चलावत ही, तो जा बने के लिए आवा, हम खाई। ऐसे क्यों नाई कर, जैसे 100 साल कैसे नाई क्यों करत? अरे ऐसे तू कह देबू 100 साल के बुढ़िया। अरे चला, कौनो बात नहीं बहनी, बुढ़िया समझ के लावा, दू रोटी पोई पोई दा खाई आराम से, हमें का करे बा, लावा जा। हम तो भैया से कह दे, ऑर्डर कह दे, आ जाए घरे खाए ले, और तू का करबू? देखत या भैया कितनी चतुर ननद हैं, कहत हैं हम भैया से ऑर्डर करके मंगाई ले, खाई ले। तू घर में चूल्हा ये भारी ले तो हम का करबै? हम ऐसे बैठी रहबै, एकर मुँह देखा। घर बखारे में चाउर गेहूं रखल, निकाल खाई दे। अरे कच्चे बखारी में से चाउर गेहूं खाबे, ओकर चुरवा पकवा लावा खाई। ए, मूस तो हवे करू। तू चुटकाई ले हो, मूस है तू चुटकाई ले हो। जौन समझ ले। देखा अंशिका, ज्यादा जिन बोलू। काहे ना बोली? हाँ, तो ननद हऊ, ननद के नहीं रहा। हाँ, जौन काम करते पहले ओका करा। ज्यादा गाला जिन चलावा, बताइ देत है। तार कुछ ज्यादा ही चलता है। अब हाँ, एक हाथ धइ देब ना, तो घाई जाबो। तो तुरंत भैया लगे फोन कर दे। हाँ, भैया लगे फोन कर दे। भैया का करी तार? भैया पकड़िए झोटा, सीधा रोड दिखाएंगे। अरे, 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 अरे। तोहार जैसे चार जने आवे, चार जने जाए। अरे, तोरे मुँह क्यों लगबो न करे? तोरे मुँह के लागे? हमरे मुँह तो घी शक्कर लागे। तोरे मुँह चूटा लागे। तोहरे मुँह लागे। घी शक्कर लगवावे आई हैं। आँखी देखे हो? आँखी बहुत चीज देखे, तू भलुक्का ना देख के आई हो। हम बहुत कुछ देखे हैं। हमरे कितना तू का देखे हो? हाँ, एक मड़ई में रहत हिन, बतावत हन हम देखे। पक्का बनवाई दे, मड़ई में रही थे, बनवाई दे पक्का। कह दे अपने बाप से पक्का पिटवाई दे। यहाँ आइयो तब पक्का में राज करता हूँ। देखो कोई बुला रहा है, लड़ा थी ने। आवा तो और जरूरत है बात हो ना। अब हमारा फट से। तो चला भैया, अब हम जाए वाली है। दिहलू जान। का? मैं नहीं आऊँ। तो भैया, जितना लोगन लाइव में जुड़ा है, सबके दिल से धन्यवाद और बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बहुत बहुत धन्यवाद सब लोगन के, दिल से धन्यवाद। और कुछ कहत जा भैया, छठी माई के कल पूजा है, कितनी जनी भूखी बाड़ू, कमेंट कइके जरूर बतावा। कैसे आऊं मिलने, बजेंगे कंगना। जोर से। गाओ, गाओ। गाओ, गाओ। गाओ। गाओ, गाओ। यही बताते रहे कि कब कैसे आऊं मिलने, बजेंगे कंगना। हाय, आगे गाओ। कैसे आऊं मिलने, बजेंगे कंगना, कैसे आऊं मिलने, बजेंगे कंगना, पायल की छनक से जगेंगे सजना, पायल की छनक से जगेंगे सजना। अभी न जाओ, सारी नाव परी है बाय, बिगड़ जाए सब। अच्छा भैया, हाँ? अंशिका, तुमको मार देंगे बेटा, छोड़ दो। हम ना छोड़। ओए पढ़ो। दिन भर रहा चाहे जहाँ मोर पिया हो, समवा के अइहा अपना घर, ए मोर बलमुआ हो। जाने वाले को कोई रोक नहीं पाएगा। अच्छा भैया, बिल्कुल सही कहा दिया। जाए वालन के के रोके बा, और आवे वालन के के रोके बा? माटी की शरीर है, माटी शरीर है भैया। यही माटी शरीर पे कितना लोगन घमंड करत हैं। अरे, हमरे शरीर जैसे केहू के शरीर बा, केहू क उजरकी माटी बा, केहू क पियरकी माटी बा, केहू क करियई माटी बा। और जौन उजरकी पियरकी वाले होते हैं, उनके सबके घमंड और अकड़ रहत है कि अरे, हम बड़े चिक्कन है, बहुत नीक है। और जौन करियई वाली रहतिन भैया, सबसे भले रहतिन। लेकिन घमंड न करे चाहे। वही राखी, वही लकड़ी में तुहू फुकाबो, वही हमहू फुकाब, जवन माटी हम होब, वही माटी तू होबो। शरीर का घमंड करत, चार दिन के जिंदगी बा, हंस बोल के सबके साथ रही ले। लेकिन बहुत लोगन के अकड़ और घमंड हो जाता है। हमारे यहाँ बहुत बारिश हो रही है। अच्छा भैया, कहाँ से में सब हमारे, कहाँ से हैं भैया, कहाँ पे बारिश हो रहा है? हमारे यहाँ भी बारिश बता रहा है कल का मोबाइल में। बिल्कुल सही। तो वही भैया, केथो घमंड ना करे। देखा, धन दौलत, रुपया पैसा सब कुछ यहाँ रह जाए, खाली हाथ आई है, खाली हाथ सीधा जाबा। यह नाते घमंड न करा। जब से रहा, जब तक रहा, भगवान जिंदगी दे हन। इंसान बहुत भाग से जन्म पाए हा, और जब तक रहा, बढ़िया से रहा, खा पिया, एक साथ सबसे मिल के रहा, केहू से दुश्मनी ना करे। लेकिन आजकल मनई जलन रखत हैं। बनेगा खाना अभी। मार देवे खा। हिमालय, होश में रहो बेटा। वही मार खाएंगे हम। सीरियसली बता, माँ भौजी मम्मी। मम्मी, देखो कुछ कहा था। क्या बोले? हाँ, बताइए। ये कहीं नहीं। पायल की खनक से जगेंगे सजना। नीली पीली चूड़ी ले यो कंगना, करवा चौथ में उपास ही रहूंगी सजना। तो चलिए दोस्तों, हम आप लोगन से फिर कभी मिलेंगे और अभी टाइम नहीं है, मैं चल रही हूँ खाना वाना बनाने। तब तक के लिए बाय बाय, बाय बाय।